तो है आज प्रैक्टिकल है का हो? हाँ गुरु। झोलवा नाहीं मिला है आज? हाँ, झोलवा नहीं मिला। चलो, बड़ा का? आलू। हमार तो चालू। हट, हट। हम मारब जरूर तुहैं। हम यह धरे ही, का मरबी? हाँ, हाँ, बस। मारब। ए, ई हमार है। यहाँ पर कोई जने ना बैठा। ए, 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 ई का हो रे? सुन नहीं के। देखो ना का हुआ, हमार जगह है, बस। ये का हम ना दिए। यहाँ पे हम रोज बैठी थे। ये हम आगे बैठे, ये। ये हमार है। जगह है। हमार रबड़वा काहे ले लिया? हमका तू कैसे मारा? तो कैसे ढकेला तारे? गुरुजी आ गए। मारा ना हमका, अरे गुरुजी आ गए, गुरुजी आ गए। ए, लड़त ना, लड़ा ना। गुरुजी नमस्ते। नमस्ते गुरुजी। आयुष्मान भव। नमस्ते। सब तो ठीक है, कजरवा कैसे लगाए हैं? गुरुजी, हमरे भूख लाग रही, आवत रही तो अम्मा हमरे रोटी बनावत रही, और इतना तेज हमके गर्मी लाग रही, गुस्सा लाग रही कि धइके हमार मुड़वा है चूल्हा में धइके डाल दी। तो आई कजरवा लागा। चुप। कक्षा में कौन कौन आया है? गुरुजी, कक्षा में हम पैंट पहन के आवे, कच्छा ना पहने हैं। मैं पूछ रहा हूँ, कक्षा में कौन कौन आया है? अच्छा, पढ़े के ताईं। झिंगुरी। Yes sir. Matau. Yes sir. Lautu. बोल, बोल। Yes sir. बन्ना। Yes sir. बैठ जा, बैठ जा। उनका बस नावे ना लिखा गुरुजी, उनका जबरदस्ती पकड़ के ले आवा, ये नवा नवा स्कूल खुला है ना। अब उनके अम्मा बाबू को बुला के लाओ ना। उनका अम्मा बाबू कहें कि आज ले जा। हाँ। अब बिहान से इनका जौन है ड्रेस व्रेस सिवा देबे तो लेके जाया कायदे से। आज आवा है खाली मुँह देखे स्कूल लेके। मुँह देखे? हाँ। तो उधरिया लखत हैं। ए, अरे लखा हो, गुरुजी का लखा। सबही आपन आपन किताब निकारा। कहाँ कितबिया? गुरुजी, हमार कितबिया अम्मा हमरे गए रही गंगा जी नहाए, और वही में जौन है लौट के आई नहाए के, तो वही में प्रसाद बांध बांध सबका दे दी, और कितबिया हमार चुक गए। अब सबसे बड़ी परेशानी है, अब दूसर लिए पड़े गुरुजी। चला ठीक है, कल दूसर लेके आया। ठीक है गुरुजी। चलो किताब निकालो, गिनती सुनाओ। रुक जा, कितबिया निकाल ली तो गिनती सुनाई। हाँ, हाँ, कितबिया निकालो। देख देख पढ़ाओ का है कि वैसन? नहीं, वैसे। अच्छा, मुँह जबानी? हाँ, याद ना करे? यार, हमका तो यादो ना है यार। तू हमका बताए दे, हाँ भाई, पढ़े लागब तो हमका बताए दे। ठीक है। हाँ। हाँ, गुरुजी, ये जौन है हमरे वही नाक लगावत रहे। तो उनके गुह लगाए दिया। अरे गुरुजी, तोका अच्छी शिक्षा दिए के चाही, तू तो कहता गुह लगा दिया, यही का हुआ? और का बताई? चला अब रत्तम लगाओ। चला, हमारे गुह लगा हुआ ना, हम तो एक रत्ती लगा दे। अच्छा ठीक है, तू लगाया चाहे जौन लगाया, पहले कितबिया निकाले दिए तो बताई। हाँ, देखिए। वो कौन सा गांव है जहाँ रोज डंडे चलते हैं? गिनती सुनाओ, गिनती। अच्छा, गिनती सुनाओ का है? खड़ा होके सुनाओ का, बैठ के सुनाई? खड़ा होके। एक, टू, तीन, चार, फाइव, छः। ई का आवाज सुनावत है? का गिनती है गुरुजी, जौन कहा गिनती सुनावत ही। तो काहे मिक्स करे है? अरे अब आजकल यह होता है, आधा हिंदी आधा अंग्रेजी में बोलत ना है। तू खड़ा हो। तुमका कहता है? का सुनाई गुरुजी? गाना वाना आवत है? गाना वाना नहीं आवत। तो का आवत? गिनती सुनाई? हाँ, गिनती सुनाओ। गा, गा पे छोटी गिनती ना है। गिनती गा से सुनावा जात, एक दुइ होत गिनती। ओका छोटा बड़ा कहा। गिनती बोले है गुरुजी। नहीं तो हम तो गिनती सुना दे, छोटा बड़ा सुनाओ। छोटा। गिनती कहत है, ए! गिनतिया तो हम सुनाइन गुरुजी, अब ये गिनतिया सुनाए। अब इनसे छोटा बड़ा, छोटी बड़ी सुन लिया, तो हम सुनाए गुरुजी, हम सुना दी। हाँ, सुनाओ, सुनाओ। एक, दुई, तीन, चार, पाँच, सात, आठ। छह का हो गया? हाँ? छह जने सुबेरे मन ना करे, बताओ ता लौंडो। तो छह फेरो मर गया है। तो? छह जने मर गया है। अच्छा, हम ना जानते रहन गुरुजी। टीवी हम देखत रहन, हमें ना पता लगा का। देखिए गुरुजी, सुनाई दे। चलो, आप बताओ, का करी गुरुजी? चले रही सुनावे वाली। पता नहीं, नट लिहे झोला चला आए हियाँ। तो भाई, कथा सुसुम तो वही कहूँ नहीं है। सुसु मात में सुसु करत है। अरे, सुसु ना कर, हम जो ना उतर के जो ना जाए थे सुसु करे बाथरूम में। पेशाब करे जात हैं। तो का जो कहा था? हाँ, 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 गुरुजी, ऐसे हमका चिढ़ावत है रोज। स्कूल से हुआ, रास्ता में आवत रहे तो हमका गद्दा इतना बड़ा आलू कहत रहे। ई का हुआ? का जानी का हुआ? आलू कह के ऐसे मारे हमरे गद्दा दे, हमरे पिठिया में लागत रहा। गुरुजी, ये नहीं बोले हैं। हम ना बोले गुरुजी, इनका समझा लिया ना, जब मरबो करब हम। अबे तुम्हारे भाई उठा के पटक दे भाई। या देखा, ऐसे ना, ये जो ना, वो जगह बैठा। मारुआओ तहा, चला बताई आता है रास्ता में। देख ले का करत है। गलत ना, हम तोहा बताऊ बा, आज मिला तो आज अच्छा से बताई तोहा। चला। आज कचरबो करत। बताओ, का बोली? अपने देश के प्रधानमंत्री की है? हमारे देश के प्रधानमंत्री दिवाकर प्रसाद द्विवेदी हैं। ये ससुर की है, ये की है? अयोध्या फरियाबाद का। सारे अयोध्या के हम पूछत है कि इंडिया है, भारत देश के पूछत है? वो का अपने बाबू से पूछो तो बताओ गुरुजी, हमका नहीं आवत। ये पढ़त है? ना मारा गुरुजी, बिहान याद कर लिए। बतावा। का हंसता है हमरे यूपी के मुख्यमंत्री की है? नरेंद्र मोदी। सारे देश के प्रधानमंत्री हैं। इनका ये सब ना आवत। हमसे ज्यादा जो ना हमरे ऊपर हंसत रहे हम। हम बाथरूम होके आवत ही। जी गुरुजी। ठीक है? ठीक है गुरुजी। हाँ। इरेजर में ले रही? ना, ये रह दिया। अच्छा, ठीक है गुरुजी। गोरी गोरी गोरिया, बाली बा उमरिया, चलेली कंवरिया। ई का बा रे? काहे के जो ना, काहे के चुकोटिया काटे का? हम कुछ ना काटिन, हमका ना बोला। चुकोटी ना काटा गई। हाँ। चलेली कमरिया हिला के। फिर काटे था। हम ना काटिन है। अब हम मारो मैं एक थप्पड़। हमका देखे हो? आओ जी, अब हम गुरुजी से बताऊ बे। जा बता दे, जा। हाँ, हाँ। चुकोटी काटे था सबने। का गंधवाए दे। बच गए हमारे सब बोले से। हट। पादे तहा पुआ लगाओ हमका। वो उन्हें बंद कैली, देख लिया। अरे भाग चला भौजाई देवर धक्का मारता, भाग चला भौजाई देवर धक्का मारता। वह कहाँ गावता? गुरुजी तैयारी करता है, 15 अगस्त आवता है ना, हमें गावे के पड़े। फोन आवा रहा, बस चेक करे वाले आवत हाँ, सही से रहा। ये चेक करे वाले आवता है रे, तेल वेल ना लगाया हाथ पे। अब तो जौन इतना मुँह में कजरवा लगाया। अरे तो अम्मा हमरे ढकेल दे, चलो हम यार। कजरवा उ नहीं पूछत ही, चेक करे आवत हाँ पढ़ाई मा। ए, पढ़े पढ़ लिख लिया। गुरुजी। भाग। भाग। ई का बा? गुरुजी कहा रहे, कहीं ना के फोड़ब, हम दोनों फोड़े कहा थे। ई का बा गुरुजी? ना क्या फोड़बे? तो उ तो कहा था ना कहीं फोड़ब, हम दोनों कहा थे। सुसु करे कहत है। अच्छा, हम कहिन कि जो ना अखिया के बात करत रहा गुरुजी। अब कुछ बतउबे न करबे त का जानब? एक तो नान भर के दू, चार छह जने हम पढ़बो करी थे, वही में जो ना एक जने मास्टर आए, काठी मास्टर आए, ना रख देते। May I come in, sir? का कहा है? माई कमीना सर? का सुनात है तुम्हें? हमका तो ये सुनाता है, माई कमीना सर। तो कमीना तो हइये है, तो जब से इतना बड़ा भया तब से कमीना है। देख लिया गुरुजी, हमका कमीना कहत है। कमीना न कही तो का कही गुरुजी? अब इन्हें आपको तो कहे कि मैं कमीना सर। हम कौन गलती? कमीना दिखाता हुआ तू। अरे गुरुजी बहुत मारता है आज गुरुजी, हमें लगत पहला पहला दिन आज एकदम मारता है। हमका का देखाता है? हम इनका मेहरारू साथे लड़ाई उड़ाई ना कइ के आवा? लड़के आवे। हमहू तब लागत आधे के गान देता, घरे गुस्सा ही निकारत। वाह, साहेब आइ गए चेक करे वाले। सब जने सही सही जवाब दे, हाँ। ठीक है गुरुजी। आ गए। जो पढ़ाए है गुरुजी, वो तो बताओगे उनसे। इनके तो बारहवें नाम बोला, कौन सा है भाई? अरे साहेब, नमस्ते करा। नमस्ते सर। नमस्ते सर। नमस्ते सर। बैठ जाइए। सब बैठे सर। बैठ सकता है। सिट डाउन हो जाइए। कहाँ पढ़ रहे हो भैया? ये मुर्गी मुर्गा ये पढ़त है। और का इनका पढ़े के मिले? और जो कुछ पढ़ाए यहाँ कहा ओका बताई। हम पूछत ही ना, बताओ। हाँ, इनसे पूछा पहले, ये ज्यादा नहीं, पढ़े। पहले तू बताओ भैया, तू पढ़े ज्यादा। का बताओ का गुरुजी? शंकर जी के धनुष किसने तोड़ा? शंकर जी का जब धनुष तूरा जात रहन गुरुजी, वह दिन हम मामा के यहाँ रहे। अच्छा। हाँ, हम ना रहन, वो दिन स्कूल ना आवा रहे। अच्छा। हाँ। दूसरे दिन ना बताए इसके हो तू? दूसरे दिन जो ना पानी बरसत रहन, अच्छा। वह दिन आइन ना पाइन। बैठ जा, बैठ जा। तू बताओ। गुरुजी, जब हम आए ना तो टूट रहा। पहले अपन नाम बतावा, पहले नाम बतावा। ना, झंगरू नाम। झंगरू? हाँ। अच्छा, शंकर जी के धनुषा के टूटे? गुरुजी, हम कहा तो है, हम आइन है तो उ टूट रहा है। टूट रहा है? हाँ। पहले से? हाँ। झूठ बोलता है। हाँ। ये रहे। अच्छा, ये रहे हैं। गुरुजी, ये नानी के यहाँ घर है, कहाँ से देख रहे हैं? तू तो नानी के यहाँ घर है। अब आवा ही, अब पता लागे का जांच करवा दिया गुरुजी के तोरे रहन। अच्छा, अच्छा। और का? अच्छा, बैठा, बैठा, पहले से टूट रखा रहन है। बैठा, बैठा। स्कूलों में खाए वाए के मिलत है कि नाहीं? खाए वाए के मिलत है स्कूलों में? नहीं गुरुजी। झूठ बोलता है, झूठ बोलता है। अरे गुरुजी। झूठ बोलता है साहेब। अरे साहेब, ये झूठ बोलता है। और बच्चे से पूछ अरे झूठ बोलता है साहेब, अरे झूठ बोलता है। अबे हम काले चना के रोटी खाए रहे। तू तो नानी के यहाँ जात है। तू तो नानी के यहाँ जात है। यक्के दो दिन तो कर रहे। और तू हो, खाए के मिलत स्कूल में कि ना? नहीं गुरुजी। ना मिलता है ना? नहीं। झूठ बोल दिया ससुर। कबो कहो। गुरुजी फंस गए, झूठ बोल दे, कह दे पाई था। अरे पावत है केदार भाई सर। का पावत है, का देत है? पूछा गुरु से। का देत है? पूछा। बताओ, खाना नहीं मिलत? उनसे ना पूछा, अब उनसे, तू बताओ, मिला तुम्हें खाए का? गुरुजी, हमका तो ना मिलता है। हाँ? हाँ। हमका गुरुजी रिश्वत दे हैं, आज झूठ बोले थे। अच्छा, गुरुजी, बहुत सही चलता है तोहार सिस्टम, बहुत सही तू स्कूल चलावत है। अरे लड़के सब झूठ बोलता है, सब खाए खाए चापत है। बहुत सही, तोहरे खिलाफ जांच होए तो चिंता ना करा, तू बहुत रंगबाजी करता है स्कूल, हम सुनी न तबे आज चेक करे आवा ही हम। साहेब, ये जो ना हगक परेशानी है। अच्छा। हाँ, हगे वाला कुछ बनवा देते हैं का भीतर। शौचालय ना बना? शौचालय कहा थे का? हाँ। हाँ, नहीं। ना बना? हाँ, हाँ। ठीक है, गुरुजी, जौन पैसा पाए रहे 12,000 रुपया बा, तो चलो, का क्या बतावा तू? अरे, सब लड़कवन के पिछवा खर्च कर दी। अरे, शौचालय के पैसा तू लड़का के पीछे खर्च कर दिया? दारू पी गए। देखा इनका, देखा इनका, या पढ़त है। अरे, लड़का है, बताना तो। रजिस्टर ता कहाँ बा? क्या बात है? साहेब, कहवा चुप रहा तोड़ के। बहुत सही तोहार पढ़ाई चलती है। वैसे गुरु, वैसे चेला, दुई के दू जने वैसे बाटे, पूरा स्कूल अरे वैसे ठीक बाटे। है साहेब, जो ना सब जैसे गुरु वैसे चेला, इनका कुछ देके ठेला। स्कूल तो है वैसे। साहब का समझाइ लेते हैं। हाँ। साहब सब वैसे है। लइके जा पैसा, तुरंत ले जा, लइके जौन है, काटा मिठाई उठाई। चला ठीक है। हाँ। अपन देखा बढ़िया से, हाँ। कोनो बात नहीं ना। ठीक है, अच्छा से स्कूल चलावा और पढ़ावा, शौचालय लेकिन बनवा दे। नहीं, नहीं, ठीक है। ठीक है, हाँ, शौचालय बनवा दे। ठीक है। नमस्ते सर। साहब नमस्ते। छुट्टी होइ गई रे, घंटी लाग गई। कौन घंटिया बजाइस रे? अब ओका गुरुजी तू जाना, हमरे सब ना जानी। अरे भाग रे, कहाँ गिर पड़ता है? भाग, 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 भाग। तू सारा भात खाए यहाँ का?